बजे निकल ले सवेरे। जा। ले पैसा, ले पैसा ले। मालिक जानत हा? हाँ। आजकल बिक्री बहुत ज्यादा होइ गई बा। हाँ। हाँ। तो कितना बिका कुल गजवा? अरे, 1 लाख रुपया के बिक गांजा। अरे, 1 लाख के? 1 लाख के गांजा बिका बा। हाँ। और जेमें से ना, हाँ, हाँ। जेमें से 10,000 कैश, हाँ। और 90,000 उधारी। इतना उधारी, 90,000 उधारी? हाँ। अब तो मरबे, हम बर्बाद कर देबे हम तैं। अरे मालिक, जौन तू कहत है, उहन करी थे। तू कहत है हिसाब लिख के, हिसाब लिखे थे। तू कहत है उधार दे, उधार देइ थे। तू अगर कहत है जा घूम टहर, तो घूमे टहरे जाई थे। और जब तू कहत है गरिया दे, तब गरिया देइ थे। लेकिन आज के बाद, हाँ। अगर केहू गांजा खरीदे आए, हाँ। केहू खरीदे आए तो ओका उधार नहीं दिए। हाँ। हाँ। देख बे, चाहे जे होए, हैं? हाँ। चाहे हमार रिश्तेदार हो, चाहे मामा हो, चाहे मामी हो, चाहे काकी, चाहे काका होए, केहू होए भी होए, लेकिन केहू को उधार नहीं दिए, ठीक है? चाहे हम खुदे होई का से, चला, लेकिन केहू को उधार नहीं दिए, बिना पैसा लिए एक पैसा को उधार ना चले का। ठीक है, ना बर्बाद हुई अब। ठीक। हाँ, ठीक है। ठीक। आजकल धंधा बहुत सही चलत बाटे और उधार एको रुपया होए न पावे। वह जोड़त रहने। और जौन पुरान कस्टमर आओ, जौन उधार करे के, उन्हें से पैसा वसूल के तब उधार दिए। ठीक बा, ठीक। हाँ, बिना पैसा वसूली के दिए ने। ठीक बा। हाँ, नहीं बैठाए लिए। ठीक, वहीं बैठा ले, कपड़ा वपड़ा उतरवा। एक बात और सुन। हाँ मालिक। अगर हम फोन के कहबो के दे दे, हाँ। तब उन्हें दिए केहू के। एकदम। एक पैसा के नहीं दिए बिना उधार। ठीक, ठीक। ठीक है ना? ठीक। हाँ। ठीक। ठीक, हम जात है। ठीक, जा। क्या बताई? चला। कोरोना बड़ा मस्त बा यार। का बेटवा? हाँ, का फूफा, ठीक बाटे? हाँ, ठीक बाटी। कहाँ जात है? माल चाहत रहा। माल चाहत रहा? अरे यार, बहुत दिन को माल देत है। है के यार, वो माल ना है। हैं? वो माल। वाला? हाँ, हाँ। वाला वहीं बाटे। हमार चला दे बाबा। चेलवा बा हमार। चेलवा बा? हाँ। एगो चाहत रहा। हाँ, जा ले जा। जा, ठीक है, जा भाई। वहीं मिलत है ना, जहाँ मिलत रहा ना? वहीं मिलत है, जा। ठीक है। ए फूफा, यहाँ आवा तनकी। आओ बच्चा। अरे आवा। बताओ, बताओ, का भाई? हम कहे ने, कौनो चीज दिक्कत नहीं, हमें बताए दिहा, हमसे बात कराए दिहा। हाँ। हाँ, दे दे। अगर नहीं दे, बात करा दिहा हमसे, सारा दे। उधार हो दे दी? अरे राजू, अब फुफ्फा है तो इतना ना कह सके, जा। चला ठीक है। जा। जा। जगना कितना उधार बा, सुखुआ कितना उधार बा, इतना अजीत के उधार बा। ओ साला, कौनो नहीं मेन। चला। देख रसैलुआ तो 10,000 बा साला, इतना गांजा पी पी के उधार करे बा। आया, शिवम के देखा रे जा सारे, इतना रुपया उधार गो तब हमार मालिक कुल घाटा में चली जाते हैं। पावन 10,000, शिवम 5,000, और लिटिल 15,000, पर्वत भाई 15,000, और ई जोखू भाई 50,000, ये उधार लिए रहे, लेकिन ये तो इनका उधारी में लिख देत है कैश। ये सब पूरा गाँव के लिस्टिये तैयार करे है, का बताए। आवा अब तो सबके गड़िया फाड़ के पैसा ले ली, तो पहले उधार देइहैं तब जाके लेइहैं। आओ, माल ओल है? माल चाहिए? हाँ। रुका, लावत है। जंगले में बैठा रहते हो? ऑफिस है, पगला नया। और का लागत है तुमका? बसवरिया ऑफिस है? और का? तो जा, हमें माल से मतलब बा, कुछ भी होला यार। यहाँ का दुकान का करे आए हैं तब, ऑफिस ना है तब। ओरिजिनल माल है ना एकदम? एकदम ओरिजिनल माल, एकदम टकाटक। हैं। और का? ई पिए के बाद में राजा बन जावा, राजा। अच्छा, अच्छा। गांजा राजा लोग पिए। चला ठीक है, कौन और फील एकदम नंबर 1 वाला हो। ठीक बा। हाँ। चली तो? चली? पैसा द्या। अरे, वो उनके फुफ्फा है हम। फुफ्फा? हम तुमका पैसा नहीं थे? बतिया ला उनसे। कहेन, वो कहेन नहीं कि कहेन जाए तू। के भाई, के भाई? तोहार मालिक। हमार का मालिक? हमार मालिक हम खुद है। बतिया ला। हम फोनो मिला के थे, वो कहेन नहीं के। ले। ये कुल हम ना बतियाब। अरे ला बतिया, वो कहेन नहीं के, कहेन तू फुफ्फा जा, कौनो दिक्कत होई, पैसा कौड़ी नहीं दिया, तू खाली उनसे मैं बतिया दे। हाँ फुफ्फा बोला। हाँ, ना देत बा, बात करावा। हेलो, हम तुमको पैसा वैसा ना है, ठीक है? ऐसे कह दे, कह दे, फोन में कह दे, तुम तार मालिक है, उधार देता। तोर मालिक उधार ना देब हम, रखा भाई। अरे, त अपने मालिक के फोन काट दिए, अड़का दिए मालिक के तैं। कौन मालिक, कैसन मालिक? दुकान हम है, दुकान के मालिक हम है। अच्छा, हाँ। मतलब तुम्हें चेला रख लिए हैं, तो उनका अपन गांड धोता है, तू ओकर मालिक होइ गया। हम चाहे गांड धोवत होई, चाहे जौन धोवत होई, जब धक ले हम हई, हम आपन जान ला धोवत है। ते हमें माल देबे कि ना, खाली इतना बता दे। हम पैसा चाहे हमें, बस। हमरे पैसा ना बा, वो कहे नहीं के, फुफ्फा तू चला जा, हमसे बतिवाए दिया और वो माल तुम्हें मिल जाई। कैसन मालिक? अरे वो तोहार मालिक जौन है, वो कहे ना जा भैया, और फुफ्फा तू ले लिया, और 1 रुपया तुम्हारा ना लागे, हमसे बतिवा दिया। भक। ठीक बा, हम उधार आना आई जात है। ठीक बा, जात ही, कौनो बात ना। ए, गजवा दिए, गजवा दिए जा, गजवा। अब देखा, तू पूरा गजवा देबा, हम हाँ, और उधारिये जौन बा, ओका दे दिया आज। उधार 1 रुपया ना मिली, और गजवा उधार। और गजवा तू देबे, ठीक बा, हम जात ही। अब कपड़ा फाड़ देबे ही मार के। अब जैसे डंडवा तू उठावत है ना, अब देखा हम उनके लिए का आवत है तोरे मालिक। उधार अगर साझे तक ना मिले, डंडा देख ले, बहुत तिरछा बा। कहाँ कहाँ जाए, कुछ पता ना लागी। बम बम भोले। बम बम भोले। बैठा। बैठावा ना, लेट हो तो मलवाता जाई। अरे बैठबा। बैठे भरे के समय ना आवा भैया। अरे भैया बैठबा कहाँ से? चला बैठ जाती। हाँ। मतलब बतावा, पैसवा कब देगा? पैसवा दे दे, अभी बाय ना मौके पे। अरे बाबू, कहिया देबे तू? बाय ना मौके भैया, मलवा जा तू, हमका लेट होत बा। पैसवा आज ने, लइका जान ससुरियन, आज सूली बैठा है, कहाँ गए? हमार सूली ना बैठा थे। डार देख लठिया, जानी कहीं डार जहाँ तने पता बा। हाँ, पता बा, लेकिन मलवा दे दा। मलवा दे दा ना, यहीं बैठा रहो। और बिना पैसा दिए जाक ना बा हुजूर। बता दे सही, आज पैसा ना, जब तक ना देबा ना, तब तक जाक ना बा। आज सूली फाई गड़िया मार के फाड़ दे ससुर कहा। बैठ, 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 बैठ। अरे भैया, मलवा दे दा, नहीं जी ना पाई मलवा बिना। मलवा बिना ना जी पाई, हाँ, दे दा। पैसो बिना हम हो ना जी पाई। अरे दे दा। पैसा हम चाही, पैसा बस। दे दा, दे दे पैसवा, दे दे। पैसवा हम देते कि ना? अरे पैसा? दे दे। दे दे। और उसके कहीं जाए ना, हम मूत के तुरंत उता है। और अगर गया ना, बहुत बुरा मरबे करे। जल्दी आया। क्या लागत बा, मलो वलो ना देंगे। अरे तेरी लौंडिया, रुक सारे, रुक, रुक, रुक। ए सारे, ए, कहाँ भागत है रे? रुक। अरे मालिक, वो मोर ने सार समनवा लेके भाग गए। के? अरे भाई, आ रहा की गांजा ने? हैं। हाँ, लेके सार भाग गए। कौन सामान? मलवा को लेके भाग गए? हाँ। तो अब तुम्हें हम भगाए देब, काम से निकाल देब। अरे तू का करत रहा? अरे, हे पकड़ा। का? तार कमवा ने हमरे यहाँ पे गए। मतलब हम चूतिया है, इतना दिन से काम तुम्हें दे रहे, 375 रुपया देते रहे, इससे ज्यादा पैसा कहीं पैबे? तार काम हम ना कर पावे। एक तो ले जाते उधार, उधार ले जाते, हमरे गए उधार तो नहीं दे रहे। अरे जब जब देब ना, सारे फोन करा देता कि हमार फुफ्फी हैं, फुफ्फा हैं, भाई सारे तोर काम गए हमरे ठेहुने पे। जो, जो। जा सारा भाग गए, हमें रांड बनाए के लगे, हम सारा मार धंधा के ऊपर के इंडिया लग बेकार हो गई। तो इतना ये बेची, इतना मस्त लौंडा रहा, साहब, एकदम सारा कुल चौपट होइ गया। कहाँ गए रहे रे अकेले? अरे, वह गए रहो गजवा में। हट, हट, अरे, नीचे बैठ, नीचे बैठ। तेरा उम्रे बराबर आवत नहीं बैठे। गए रहो गजवा में। हाँ। चलवा के लो, जौन चलवा रहा, वो छोड़ दे कमवा। हाँ। हाँ, तब मिलबो ना किया। चल। कहाँ गए ओकर चेलवा? पता नहीं कहाँ भाग गए। जो लिया आओ हमरे साथे वो काम करे तो। हाँ। ओका बला के लाओ, जो कहीं खोज के लाओ ओका। चलो ठीक है। जो, इतनी सुपारी लिए ही ने। अच्छा। ठीक है, बला के लाओ, ठीक है। वो सार बहुत हरामी है, हमरे की ना, लेकिन है थोड़ा बहुत। ठीक। ओका सिखा दे कुल। हाँ। वही की कहाँ रे? सारे गजेड़ी के साथे हमें लागत है भंगेड़ी तोर सारे मूड़ घूमे लग। सारे रास्ता बा इधर, तो जाते उधर घर में सारे। सारे। हाँ। ए भैया, ए भैया, कहाँ जात हो? बस, जात रहे घरे अपने। काम करवा हमरे लोग के हैं। तोहरे लोग के हैं? हाँ। कौन काम है? ये माल उल बेचे वाला काम है। माल बेचे वाला? चला। चला। हाँ, माल कहाँ से बेचा? अच्छा, ये बताओ। हाँ? तू जानता सुपारी का होत है? हाँ, जानी थे। का होत है? अरे, खा वाला सुपारी वो जो हम रहा था, बोल बाबू। हाँ, ये सुपारी। और कौन?